निभाना, बन्नी तुम्हें बन्ना मिले लाखों में एक, बन्नी सारे दुख सुख संग संग निभाना, बन्नी सारे रिश्ते दिल से लगाना, बन्नी अपने घर को स्वर्ग बनाना, बन्नी सारे रिश्ते दिल से निभाना। तो भैया बहिनी बाबू, आप लोग के साल स्वेटर निकर गए कि नाई? हमार तो साल स्वेटर टोपी कुल निकर गए। हाँ, काहे से ठंडी बहुत होत है, बहुत ज्यादा ठंडी होत है। तो भाई बहिन ठंडी से बचे, आपन साल स्वेटर निकाले और ओढ़े, फैशन न दिखावे। हाँ। अरे कहो भौजी, तोहरे इतना जाड़ लागत है? आय, हमरे लोग की एक ठी इनर तक नाई पहिने है, तहार टोपी और साल कुल निकरी गए। हाँ भैया, हमार साल स्वेटर कुल निकर के, जाना तो हमरे ठंडी बहुत ज्यादा लागत है। हाँ, ठंडी महीना, हाँ, गोड़ वोड़ घारात है हमार, बहुत पिरात है, हमरे गठिया उठिया में दर्द रहत है। ई का भैया, हमार साल अच्छा नाई लागत, ई साल हमार काहे फेंकत हो, साल काहे फेंकत हो? ई काम भैया तनको अच्छा नाई लागत, जान लो, तनको अच्छा नाई लागत। अरे भौजी, देखो, टोपी हमरे ऊपर अच्छा लागत है, तोहरे ऊपर नाई अच्छा लागत। हाँ। लेकिन जान लो, बहुत गलत काम किए हो, हमसे मजाक ऐसन करा करो कि सहे लायक रहे, ऐसन ना करा करो कि गुस्सा लागे। अरे का होई गे पतोहिया, काहे का हुआ था दोनों में? अम्मा देख लो, इन्हें समझाई लियो, हम्मे ई मजाक नाई अच्छा लागत। हाँ, हंसी मजाक, हंसी मजाक खान हुआ था। टोपी और साल हम ओढ़े रहे, साल छीन लीन, टोपी अपना लगाई लीन, ई कुल अच्छा नाई लागत है अम्मा मजाक। हमरे ठंडी लागत है कि नाई, हम बीमार हो जाब तो हमार काम क्या करी? अच्छा अम्मा, सही बताओ, ई टोपी इनके अच्छा लागत है कि हमरे अच्छा लागत है? तो इनके टोपी हम लगाई लिहन। ऐसन है तू बहुत मार खाबो, जान लो बंटी, बहुते मार खाबो तू। अपने भौजी तू बहुत परेशान करत हो। तोरे देवर भौजाई में कब्बो पटत है कि नाई पटत? अरे का होइगा भाई, का होइगा? घर में काहे चिल्लाहट मचा है? हाँ, का भाई, कुछ बतइबो? अरे भैया, अपने मेहरारू के समझाई लियो। हाँ, यह समय भौजी हवा में उड़त ही, हमरे ऊपर बहुत गुस्सात ही, ना समझाई लियो। हाँ, समझाई लियो। हमें लागत है तोहरे देवर भौजाई में गन्ना बन्ना नाई बैठा रहा। हाँ, तब्बे तोहरे देवर भौजाई में पटत नाई, बताओ का करी? अच्छा भौजी, गुस्सा ना है, टोपी आपन लइ ला, हला। देखियो, टोपी तहर लगाई लिहन, अब हम जाइत है। अरे पतोहिया, लड़िका बाटे है, ओकर बात ना दिल से लगावा कर। लड़िका बाटे, हंसी मजाक करे जात है। अब तू भौजाई लागत हो तो तू ही हंसी मजाक करत है, और कैसे करे बताओ, कैसे करे? अम्मा, ये हंसी मजाक तो ठीक रहत है, लेकिन इनके हंसी मजाक नाई रहत है। हाँ, इनके हंसी मजाक हमें बुरा लागत है। अब बताओ, हमरे इतना ठंडी लागत रहा है, इन्हें कौन जरूरी रहा है कि हमार साल फेंक दे, हमार टोपी फेंक दे? ये मोटका, कौनो बात नाई है, तहार छोट देवर हो, तोरे भाई समान हो, कौनो बात नाई। अब तहार छोट भाई अगर कई दे बदमाशी तो का ओका मरबू, गुस्साबू? अब का कही जाई, हैं? हंसी मजाक करत है, लड़िका हुए, जब तक बा तब तक बा, पढ़े वढ़े चल जाई, तैयारी करे चल जाई, तो वैसे घर सून लागी। चलो ठीक बा, लेकिन समझाई दियो इन्हें कि हमसे तनी भर कम मस्ती आवा करे, बहुत इनका मौज मस्ती आवत है। अच्छा ठीक है, अब्बे जाके समझाई देबै। चलो हो सुखे, चलो समझाई दी, चलो। चलो आज इन्हें मरबो कर, बहुत अपने भौजी भूजत ही, बहुत है। तो देखियो भाई बहिन, हैं? देखियो हमार देवर कितना लंठ हिन, हैं? आप सबके देवर कैसन है, कमेंट करके जरूर बताओ। हमरे देवर तो बहुते दुष्ट हिन, बहुते बदमाश हिन, इतना मजाकिया हिन कि का बताई। का हो बड़की जिज्जी, बहुते तोहरे ठंडी लागत है। का हो सलिया स्वेटरवा हम निकाल देई का? हम टोपिया निकाल दी का? काहे इतना हमार सब जनी मजा लिहे ही? जानत हूँ कि हमरे बहुत ज्यादा ठंडी लागत है। हाँ, ई नाते हम अपन फैशन में नाई तोहरे लोग खान चूर रही कि फैशन के नाते उ करबे न करी, पहिनबे न करी साल स्वेटर टोपी। हम पहिन वहिन लेइत है अपने, काहे से कि बहुत ठंडी में फालिज बहुत मारत है, सुनित है। तो हमरे डर लागत है, यही नाते हम साल टोपी कुल आपन पहिने ओढ़े रहित है, जूता। हाँ, आ तोहरे सब हंसी उड़ावत हो ना, कहियो चक्कर में पड़ जाबू तब पता चली। ये बड़की जीजी, एक ठो कामे से आए रहन। कौने कामे से आए रहू ललका? पहिले कहो जीजी, मना नाई करबू, बहुते जरूरी बा जानू, बहुते जरूरी बा। अगर दई देबू हमें उ चीज तो आज हम डांट खाए से बच जाब, नहीं तो बहुत डांट खाब। कौन ऐसन चीज ललका? रही तो तुरंते देबै, और नाई रही तो कौन बात है। ये जिज्जी, तनी हमें आटा 1 किलो चाहत रहा है। हाँ, हमरे गेहूं नाई सुखान। हाँ, हम गलती किहन, हमें ई ठंडिया के पहिलवे जौन है, हमें गेहूं धोई के 50-25 किलो चाहे जौन पिसाई लियो रहा। अब ठंडिया मौसमवा अब होई गई, और धुपवा उपवा चला जात है, समय से गेहूं नाई सुखाई पाएन। और अगर रोटी नाई बनाई तो हमार बुढ़िया हमें डटबो करी, यही नाते हमें दुइये कटोरी अटवा दे दियो। कहो ललका, तू लइ जाए, लइ जाए आटा भुलाए जात हू, हाँ? अबहिन 2 किलो आटा तुहे दिहे रहन, ओका देबे नाई किहू। अब बुढ़िया से हम डांट खाई थई। हमार बूढ़ा कहा थी कि इतना जल्दी कैसे खत्म हो जात है आटा, अबहिन धोई पिसवाई जात है। तो आटा ठंडी लागे से पहिले 1-2 कुंटल धोई के लई रख लेवे के चाही। हाँ, अरे 2 कुंटल नाई, 50 किलो सही, 70 किलो सही, ठंडिया तो पार हो जाए। आ काहे से अब तो धीरे धीरे और नाई धूप निकरी, घाम कुछ ना निकरी, तब कैसे का होई, कैसे गेहूं सुखवाई जी, कितना क्यों दूसरे किहे से लाई के आटा खाई। अच्छा जीजी, दई दियो, पुरनको अटवा नवको मिलाई के कुल हम दई जाबै। लास्ट बार होए ललका, अगर अबकी नाई लाई देबू, तो हमार बुढ़िया कब्बो जान पता लगावे लगी कि अटवा होत है काव। ठीक बा जीजी, ठीक बा। दुल्हनिया जल्दी जल्दी चल, अन्हियार बाटे, डरे लागत है। हाँ, यही नाते कही थी तोहरे बुढ़ऊ से कि घर में लाइटिंग बनवाई ले, कितना जरूरी बाटे। बताओ, अब्बे कहूँ अन्हियार उन्हियार बाटे, गिर पर जाए, इन मनते नाई हैं। और कई अम्मा, उहे हमहू कही थे, सही देखाओ टार्चवा अम्मा, अन्हियार लागत है। और का हमहू कहते हरि जाई थे। हाँ, कहते ही हारी जाई थे कि लैट्रिन घर में बनवाओ, लेकिन सुनते नाई। चलो अम्मा, लाइट देखाओ। बताओ, इतना अन्हियार है, बा गिरे परे कहूँ तो हो। भौजी, ये जात ही तो भौजी के डरवावे लायक है। हुआ, हुआ, हुआ। अरे अम्मा, ई तो चुरैलिया बोलत बाय भूतवा, हुआ, हुआ। अरे बपई रे बपई। हम तो नाई सुन चुरैलिया भूतवा। चलो ये गवा चुरैलिया भूतवा कुछ नाई होत है। अम्मा हमार बतिया नाई मानत हौ ना, सही में कुछ बोली सही। चल, चल जल्दी, अब घरे जाबे तो बवाल होई अपहे, हाँ। अब घरे लैट्रिन बनवावे खेते को नाई जाए मिली। अब बताओ ले, अन्हियार बाटे इतना, कहाँ टॉर्च देखाई देखाई लइके जाई? हुआ, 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 हुआ। ये अम्मा, ये को भूतवा चुरैलिया बा। अरे राम, अरे राम। अरे बपई रे बपई हो रे, ई तो हमार पतोहिया बेहोश होई के लागत है, गिरे गई। हाँ। अरे राम हो राम, ई भौजी का होई गई? हाँ, हम तो हँसी मजाक में वैसे डरवान हुआ हुआ किहन। हाँ, ई तो पूरे डराई के बेहोश होई गई लागत है। अरे राम हो राम, अब का होई? दहिजरू के पूत नहीं का, तोहरे आदत का बलिहारी है। हाँ, तोहरे आदत से मजबूर है। जानत है कि इतना ही डरात है, कौन जरूरी है का डरवावे के रहा है? बेहोश होई गई, चल उठाओ, घरे ले चलिए का। चली अम्मा, घरे लइके डॉक्टर के बुलाई। और का करबो दहिजरू पूत, और का करबो, हाँ? ये से हँसी मजाक होत है फुरकौलियन, हाँ? ये से होत है कि गिरी बेहोश होई गए, हाँ, डराई के ऐसे होत है हँसी मजाक। जा घरे, आज तहार निकरी आज। हम बोलब नहीं कुछ, आज तुम्हें सुखवा बताई, तुम्हें मरे छोड़ी, मने ओकरे मेहरारू के तू डरवाई बेहोश किए हो, आज तुम्हें छोड़ी ना हुआ, मोटकियो के अगर होश आई जाई और जान ली तू ही हुआ ना, तो तुम्हें जिए नहीं देई, हाँ। अरे अम्मा, हम नाई जानत रहन है कि हँसी हँसी फुरकौआ होइ जाई, सही बेहोश होइ जाई। हाँ भौजी। लै चल, घरे लै चल, लै चल। अरे दहिजरू पूत, खड़ा रहबो कि डॉक्टर के फोन करबो? हम्मै माफ कइ दियो भाभी, हम्मै माफ कइ दियो भौजी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अब यस माया आज ना आइंदा कब्बो यस मजाक नाई करब, कब्बो नाई करब हम। हम तो वैसे हँसी मजाक में जितना भाभी चिढ़त रही उतना चिढ़ावत रहन है। अब कब्बो नाई अम्मा, जिंदगी में नाई यस करब मजाक। भौजी हमार बेहोश होइ गई, अन्य कुछ होइ गई होत तो का होत है। हम आज के बाद कब्बो नाई यस करब अम्मा, कब्बो नाई करब। डॉक्टर के लगे फोन करी थे, डॉक्टर अउते वहीं, वहीं चले से पहिले फोन कइ दिए रहन है डॉक्टर के लगे। डॉक्टर बस पहुँचते होइहैं, अब भइयो आवत होइहैं। मने बहुत बड़ी गलती होइ गई, अब यस आइंदा कब्बो गलती नाई होई। क्या है, यही है पेशेंट? हाँ, हाँ, डॉक्टर साहब, तनी भर हँसी मजाक कइ दिहन, गए रही हैं वहाँ खेते में, अंधेरा रहा, हम तनी भर हँसी मजाक कइ दिहन, बस तुरंते गिरी बेहोश होइ गई डॉक्टर साहब। देखो, हमरे भौजी होश में आइ जइहैं ना। ऐसा है, घबराने की कोई बात नहीं है, लेकिन इनका डर के वजह से ब्लड प्रेशर जो है इनका हाई हो गया है, इसी के वजह से ये बेहोश हो गई हैं। और आइंदा ख्याल रखिए कि इस तरह डर न लगे इनको, नहीं तो अटैक भी आ सकता है, कभी कुछ भी हो सकता है इस तरह अचानक में। इनके पास डर बहुत है। अरे डॉक्टर साहब, अब आइंदा अइसन कब्बो नाई होई, कब्बो। चलो ठीक है, मैं दवा लिख देता हूँ, दवा तुम ले आना, ठीक है? ठीक डॉक्टर साहब, ठीक है। बताओ, अभी मोटकी होश में नाई आई, तब बस बेहोश भई, आई तब बस बेहोश भई, अपने होश ही में नाई आए। ये बाबू, डॉक्टर साहब कहि के गइन है कि अब थोड़े देर में होश में आई जाई दुल्हनिया, डर के नाते बेहोश होइ गए। इहे तू करबो बाबू, पढ़बो लिखबो नाई, इहे कुल करबो। हाँ, इतना बड़ा होई गो तू, कम से कम 27-28 साल के होइ जा, तू लड़िका रखा हो, तू इहे करबो, काम धाम नाई करबो, इहे खाली डरवाइबो उ करबो, ई कौनो बात होत है? मने अब कुछ होई गो होत तो, हाँ, यस तो बेहोश होई कर रहि गई, अब जान निकर जाए तो का होई? डर से आदमी इंसान के कुछ भी हो सके। मजाक कही जाते मजाक खानी, कि मजाक कही जाते मजाक, कि जनवे चला जाए, यस मजाक कही जाता भैया। अरे हमसे गलती होई के भैया, अब आइंदा कब्बो यस गलती नाई होई, कब्बो नाई गलती होई यस। अरे अम्मा, हम कहाँ है, कहाँ है अम्मा? अरे तू गए रहू खेते को, वही डराई गए रहू, डरा के बेहोश होई गए रहू। अरे अम्मा, वो जैसे भूतवा चुरैलिया से बोले ऐसे कानवा में, अब कहाँ ने कब बेहोश होई गए, नाई जान पाएन। वो भूतवा चुरैलिया कुछ नाई रहा, वो तार देवरा रहा, वो डरवाए रहा तुम्हें। ए भौजी, माफ कइ दो भौजी, आइंदा यस गलती नाई होई, कब्बो यस गलती नाई होई, कब्बो नाई होई भौजी, कब्बो यस गलती नाई होई, कब्बो नाई डरवाइब, अब कब्बो नाई मजाक करब। हाँ, अब जैसा रही जाता इंसान खानी वैसे रहा भौजी, हमसे बहुत गलती होइ गई। अब कुछ बन बिगड़ गए हो तो का होत, का होत हमरे सबका भौजी? अब तोहरे ऊपर का गुस्सा आई, पहले में सब गुस्सा न बाटे, लेकिन भैया आइंदा यस कब्बो ना किहो, हमरे ही साथे नाई, केहू के साथे नाई। हाँ, अब डरा के मारे कुछ होइ गयो, जान वह समय में हम ऐसे डराइन, जैसे लाग के हमार जान निकल गई, आई, जैसे जान निकल गई। और वह समय में जान निकल गई हो तो का इंसान वापस लाई? तो हँसी मजाक भैया, हँसी मजाक खानी होत है। हाँ, इतना सीरियसली नाई कि मने जान निकल जाए। और कई दहिजरा पूत के केतना समझाई थे, करे अकिल नाई होत, करे बुद्धि नाई होत। अरे चलो अम्मा, अब रहे दियो, लड़िका हुए, अब यस कहा तो बाप जिंदगी में नाई करी। भैया चुप रहो, रुआ ना, लेकिन अब यस गलती ना किहे। ई कहू बनाए रहन भैया कि तोहरे वाल भाई और भौजी के पाई गन, नहीं तो हमार का होती आज तो। आज भाभी के हालत देख के हम तो डराई गए रहन है, लेकिन तू कुछ कहो नाई भैया, ये अक्सर दी हम कब्बो नाई कहो। हाँ। ए देवरू, पागल हो का कि तुम्हें सब एक गलती खातिर मारी डारी? लेकिन गलती भैया ऐस नाई करे के चाही, मजाक हँसी। तू देखा था चाहे जब ऐसे हँसी मजाक कइ देबा, तो हँसी मजाक से ऐसे इंसान के जान चला जाई ना, तो ऐसन हँसी मजाक नाई सही हो। ऐसे मोटकी एकर मेहरारू आई ना तब ते डरवाए। कहो देवरू, तोरे मेहरारू आई है तो ऐसे डराई, आई जोने बेचारी घरे छोड़ के भाग जाए। अरे नाही, हमरे भाई भयो केउ ना डरवाई, हमरे अब कुछ ना कहो हमरे भाई के, जौन हो गया तौन होइ गई, हाँ। लेकिन भैया अब यस मजाक ना किहे। कब्बो यस गलती नाई करब भौजी, कब्बो नाई करब, हाँ। अरे चलो, कौनो बात नाई है, चलो हंसो वो करो, है, लेकिन यस मजाक ना कब्बो ना किहो, नाई तो इंसान के जान चला जाई, मजाक मजाक ही नाई। भैया हमरे राम जैसे, भैया हमरे राम जैसे, भौजी हमरे सीता, लाखों में एक हमार भौजी, लाखों में एक हमार भौजी। भैया हमरे राम जैसे, भौजी हमरे सीता, लाखों में एक हमार भौजी, लाखों में एक हमार भौजी। चलो, तोरे फुसलावे तो अइबे करत हई। तोका मोटकी एन्हा माफ नाई करे के रहा, एन्हा परेशान करे के रहा तेहू कई। हाँ, बहुत जल्दी माफ कइ दिहे। अरे अम्मा, रही नाई मिलत इनके बिना। हाँ, हरदम गुस्सा लागत है, लेकिन अब परिवार मनई लड़कवन खान हरदम मुँहे लाग रहत हिन तो रहू नाई मिलत। ऐसे कैसे भौजी हम्मे गुस्साई पइहैं? ऐसे कैसे भौजी गुस्साई दियब तब बताओ, हैं? लाखों में एक हमार भौजी हैं और लाखों में एक हम उनके देवर होई। अब मजाक नाई करब बस, अब भाभी कुल बात मानब। हाँ, तो हमार बात मानो, हम सही राय देब भैया। अब जाओ पढ़ो लिखो, तैयारी करो, कुछ नौकरी वोकरी पाओ, शादी बियाह हो, जौने देवरानी आवे दुई कौर बनाई दे, हम खाई आराम पाई। हमरहू अब धीरे धीरे उमर ढलत है। हाँ, तो अब ई कुल बदमाशी छोड़ो, यहाँ वहाँ डरवाई, यहाँ वहाँ डरवाई। अरे बहुत सब हंसी ठट्ठा मारत है, का बात है? अरे कुछ नहीं ललका, का भई ललका, कौनो कामे से आई हो? हाँ, कामे से आए रहे बड़की जिज्जी ना, एक ठो चीज चाहत रहा। काउ चाहत रहा ललका? कहत रहे ना, ना जिज्जी, तनी 1 सेई आटा मिल जात तो ठीक रहत। हे भतार काटो नहीं तई, 5 किलो आटा लइके जाए के रख के आटा नाई लाऊ, तोर गेहूं असकत के मारे धोए सुखवाए नाई पउतू, आही आटा माने। हैं, चलो हमरे आटा नाई बाटे। का रे पतोहिया, हमसे चुप्पे चुप्पे 5 किलो एक आटा दिया, तब्बे हम कही कि अटवा कहाँ जात है। हाँ, तब्बे कही। जा ये ललका भौजी, नाक कटाए रहत हू, जा, जा। मने बताओ, यस असकत की गेहूं नाई धोए पउतियो? चलो ठीक बा जिज्जी, ना हुए तो ना देव, कौनो जबरदस्ती नाई है। अभी हमरे गेहुआ पिसाई नाई गई है, के नाते नाई दई पाएन। हे पतोहिया, जाए के का 1 सेई आटा दे दे। हाँ, ये असकतैया नाई तो अपने बुढ़िया को उपासो करी। अरे अम्मा, इन्हें हम 5 किलो आटा चुप्पे से दई भाइन कि अम्मा ना जान पावे। हाँ। अरे तो जिज्जी, आज यही नाते बूढ़ा के जान में आही आने ना, लेकिन पोल खोल दू, कुल खराब कइ दू, मजा किरकिरा कइ दू। चलो तो भैया बहिनी बाबू लोगन, ई कुल तो हंसी मजाक होता रही। हाँ, तो आओ हमरे वीडियो पे। तो भाई बहिनी दीदी लोगन, हम अपने वीडियो के थ्रू कहानी से यह आप लोग के समझाएन है, यह सीख मिलत है कि अगर केहू के साथे, इंसान के साथे हंसी मजाक करो तो हंसी मजाक की नाई, अगला का अगर बुरा लग जाए तो हंसी मजाक हंसी मजाक नहीं होते। तो भाई बहन भैया दीदी बहिनी लोगन, हमार वीडियो अगर अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। आप लोग का सपोर्ट चाहिए भाई बहन भैया दीदी बहिनी लोगन, आप लोग सपोर्ट नहीं दिहे, आप लोग साथ नहीं दिहे तो हम आगे बढ़ नहीं पाइब। आप लोग के बिना हमार मोटका जीजी टीम बेकार है। तो भाई बहिनी दीदी लोगन, आप लोग हमार साथ दें, सपोर्ट करें, हम आगे बढ़ी। तो भैया बाबू बहिनी लोगन, हमार वीडियो देखे के लिए धन्यवाद। अब हम चलित हैं।